कोई के लइके चला जात हन अपने दुआरे, बतावला। अइसन अइसन इंसान हन। का रे माई? देखत ह बेटवा, प्रधान गिराए हन ईंटिया, रस्ता बनवावे बिने। गाँव वाले अपने ऊपर परइ लाए हन, कुल दहिजरा के नाती ढोइ लइ जात हन। तोके का करे के बाटे? हाँ, जा घरे में बैठे, पतोहिए जा तोहर ड्यूटी। ए बेटवा, का ड्यूटी म्यूटी जात हइन, बतावा? कह देता सुतारे से घरे बैठतिन, पतोहू के ऊपर ई कुल शोभा देता। दुनिया कहत है बेटउआ कमाए से नाई आटत का, जौन पतोहिया कमाता। अच्छा, ई बताओ, एक इंजन पूरा घर लइके चले, ट्रेन के डब्बा के नइया, ऊ ठीक बाटे कि दू दू इंजन रहे, ऊ ठीक बाटे? उहू कमात, हमहू कमात है, अच्छे से घर दुआर चलत, पहिन ओढ़ लेत हऊ, त काटत बाटे। अच्छा, ई बताओ, एक नाव खे सही बा कि दुई नाव पे टांग पसारे ऊ सही बा? दुई नाव पे टांग पसारे के बतिये नाई बा, एक्कई नाव के दुई मालिक बाहन। इतना बढ़िया घर दुआर बनवाए दे है। उहई सुनबा मेहरी के बात हमेशा, माई के थोड़ा सुनबा, घर बनवाए है त चट्टा काहे ना। इही के नाते आए दुआरे बैठ गए। दुआरे का बैठ के घाम लेता हूँ, घर में बैठ तू, एसी फेसी लाग बाटे, आराम से ओइम रहा। नाही, कोपड़ी में हमई ना निक लागत बेटवा, जानत है गाँव देश में रही है। अब एक घरे में सरा उहई चार दीवाल देखा, एसी बढ़िया बहरे रची, अहीं बैठी रहिन, आए रहिन परमिला के माई, बतावत रहिन उनकर पतोहू के हालत। हम कहे, "चला सहिए बाटइ है, उहीं बा दिन रात घरे खेती ओती करावत हइन है, पतोहिया उनकर मानत ओनत नाई।" तो ठीक बाटे, हमहू काम से जाए के रहा, और ड्यूटी जात बाटे, जा तू घरे दुआरे में बैठ तू, देख तू तक तू। हे बेटवा, हे देखा, तो एक बात कहत ही। का? अब देखा, तोहार बाबू अकेले कमात रहन है, 2002 में तू पैदा भरा है, तो तोहार बाबू अकेले कमाए, तब कितना कमात रहन जानता है? दिन के 3 रुपया कमाए, तब नाई हम बिताई लइए। तोहार बाबू 3 रुपया दिन के कमाए, तब हम तोहे सबके खियाए जियाए लियाए। 1 मिनट बाबू, केहू से कम तोहे खियाए, बतावा? हमार आदर्श बेटवा केहू से खराब लागत हन? केहू से कम नाई खियाए माई, लेकिन ई चीजिया समझ, आजकल महंगाई आइगी बाटे। तब दाल नून 2 रुपये, 5 रुपये के मिलत रहा, आजकल नून देखत हऊ टाटा 30-30, 35-35 रुपये के नमक अरे मिलत बा। बेटवा, त तब तहार बाप 3 रुपये कमात रहा, हमार बेटवा 30,000 कमाता। अब इहे दिन बा, मेहरारू कमाई खाबा तू, बतावा बा। तोके माई नेवल लागत बाटे, काले हम दुनू मिला कमाब बंद कइ देबे, तब कहबे कि कमात नाई हन कौनो। नाही, ऊ बात ना बे, मेहरारू से कमवावत है, घरे रही, एक गिलास पानी ये बुढ़ौती में चाहे त चला उठी उठी पिए। अब इहे या बेटवा ओइसे रहते, घरे रहतीन, अपन सेवा सत्कार करतीन, हमारा बोई थकी मानी आवत हिन। अब लजाइत डेराइत, बर्तन सर्तन कुल धोइ देइत, झाड़ू लगाइ देइत। अब पतोहू के रहत बे बेटवा, जब इहे कुल करे बा, का मतलब पतोहू पाए? बहुत मतलब बाटे। ऐसे खाली तोहार बेटवा कमाते, कबहू बीमार अमार हो जाते, दुई पैसा नूने के ना अटत। ऐसे बाटे, एक बीमार रहे त एक कमात रहे, मेहररुआ बीमार रहे त मनैया कमाए, मनैया बीमार रहे त मेहररुआ कमाए। चल अच्छा, आवत ही। त उहे मेहरा के सुनबे ना, हमार थोड़ा सुनबे। सठियान जाता हूँ। हाँ, सही बात है, सठियाबे करबे। उहे हाल बा, नान के रहे, इतना छुछुआ लेदर करत रहे, इतना कुल नुकसान कर देत रहे, शीशा के बर्तन तोड़ दे, ई कह दे, ऊ कह दे, कबहू कुछ बोले नाई। आज महतारी एके बात बोल देहेस, त सठिया गई महतारी, चलता काहन वृद्धाश्रम में छोड़ दे। अब उहे दिन आवत हमार सबके। सोचत है कि वहाँ चार दीवारी त न दिखाए ना। हाँ, छठे मनई रही, हमरी के बुढ़ापा बोला बतिया बीत जाए भैया, ये चार दीवारी में। ढेर बोल जिन, जो घर में बैठ। नाही भैया, हम घर में ना बैठब, कह जात जाए ड्यूटी, अब वहाँ जाब, हम नहीं दुआरे बैठब, हवा पानी लेब, वहीं एसी चलत हमार नखुरा जाम कइ लेत है बेटवा। चला ठीक बाटे, तब हम जात हई घरे में, अब वहाँ आऊ, अउ चली जात बाटे, घर ओइसे खलिए रहे। हाँ, आवत ही तब जाए ना, इतना कवन लेट होत, 1 घंटा लेट जाई त ना कुछ हो जाए। 1 घंटा लेट जाई, काहे कुछ ना हो जाए? तोरे जमाना वाली ड्यूटी थोड़ी है हुआ कि मनई पैदल जात है, ना जाई तो एक दिन के पेमेंट कट जाए। अच्छा, ऐसन बात बा। तब ही कुलिक मारा कहत ही छोड़वाए दे बेटवा, तोहरे कमाई से का ना खर्चा चले, यही दे। तोसी बतियाबे गुना माई रे, तै समझबे ना कौनो बात। हट। हट, तू हट। दहिजरा के नाती नहीं तो सुनता ही नहीं ने। नदी के गाड़ू पिल्ली भरे के रहा, न कुरुआ ईंट दे होइत मर जाता। आया है, पाल पोस के बड़ा कइ दे, आज माई हट। सही बात बा, आज माई न हट होए, सही बात कहता बेटवा, अब हमार कहाँ कदर बा? अब त हम त हट होइ गए ना, सही बा, यही हट याद रखा। ठीक बा बेटवा, ठीक बा, जा, हाँ, हाँ। हट, याद रखा बेटवा, याद रखा। हट, हाँ, ठीक बा। देखत हऊ बहिनी, ए परमीला क माई कहाँ गऊ? माँ बेटा उहे हट कहि देहेस। ए सुषमा चाची, सुनत हऊ हो? बेटउआ हमार हट कहि देहेस। पप्पू के पापा, सुने देखा न तो, ये देखा, हट कहि देहेस। ए बड़की माई, देखू ना, ए बड़की माई, सुने। केहू बा? कोमल के मम्मी, ए पतोहू, बाटू, बाटू या ना बाटू, उ कहत रहे ना, हमार बेटउआ हमें हट कहि देहेस। सुने रहू, सुनू कि नाई, बेटउआ हमार हट कहि देहेस, हट। इहे दिन रात देखे के रहा, बुढ़ाई दइया, ई बिना नदिया गाड़ा क पाले पोसे रहे, बतावा। भरहा कुकुरा त सोहर गावत रहे, जुग जुग जियसु ललनवा। अइसन भवनवा क भाग न जगावे जात रहा, आग लगाइ देइ जात रहा। जाने रहू बिट्टी, अपने मम्मी से कहि देहे, आदर्श अपने माई क हट कहि देहे। चलत ही, लेकिन ध्यान रखू, हट कहन है। कल के जैसे कुछ होइ गया तो जाने रहू, मरि ओरि गए मान ले, छते ओते पे से कूद के जान दइ दे तो जाने रहू। हट्टौ कहेन, भक्कौ कहेन। चली, केहू तो बोलता ही नाहीं, हमार बतिये कौनो सुनबई नाहीं करतन, बुढ़ापा केहू बात सुने। चली, हाँ ना, चली बताई दे राहुल के माई के। हाँ बिटिया, अरे नाहीं बिटिया, कौनो इमरजेंसी नाहीं बाटइ है, उहइ नाते फोनवा लगाए है ना, आज तोहार भइया हमइ हट कहि देहेस। बतावा लउ, हट कहि दे हमका, ई बिन पाल पोसे रहे, पैदा भरन नदी के गाड़ू सोहर गवावत रहे एतना, करेजवा फाट गवा, का बताई। का अम्मा, हाला चाय पी ले। चाय पिए उहीं जुड़ा दे, वैसे जरत आ, जरत जरत चाय पी ले, वहू जर जाए। कुल तोहरे वजह से होत आटे। जब से तू आई हऊ यही घरे में ना, नागिन बन के, तब से यही घरे में अनर्थ होत। आज पता बा का कहि देहेन तोहरे भतार? का कहि देहेन अम्मा तोहे ऐसा? पतोहू हमइ हट कहि देहेन। ला अपने मम्मी के फोन लगावा, समधिन के लगावा। त हट कहि देहेन, त एहमा कौन बहुत बड़ी बात बा? तोहरे लिए बड़ी बात नाहीं ना, हमरे लिए बहुत बड़ी बात बा। जवन बेटवा कभऊ तू ता दोहराए के बात नाहीं करत रहा, कभऊ हमसे इतना मानत रहा, आज उ हमका हट कहि देहेस। ला अपने मम्मी के फोन लगावा। अरे त रच्ची के बाते में मम्मी के फोन लगाई अब। काहे समधिन से ना बतउबई का, लगावा तू? तो हऊ ना रच्ची के नन्ही के बात मूड़े पे लग बैठ गई हऊ। लगावा फोन जल्दी से। ला बतिया लगाए यही। हाँ बहिन, खुश रह बहिन, खुश रह। नाही बहिन, तबीयत तबीयत नाय खराब बा। आजकल के जुग जमाना देखा, देखा बहिन, बिटिया बेटवा के पाला पोसा, बुढ़ाई देंगे सब लात मार देत है। हम का बताई बहिन, तोका बतावल आए नाई ने, बहुत बड़ा बात बा। इतना बड़ा बात बा, सुनबू दाते तरे उंगरी दबउबू। इनका सबके कवन कमी रखे बतावा? तोहू कहत हू ना दमाद नाय बेटवा पाए है, बेटवा राज दुलार पाए है, ई सुन लेबू त कहबू हाँ। वैसे त सब कहत ही रहा भाई ना, सही में हमरे नह नाय रह गयो अब खजुआवे के। बतावत ही, बतावत ही, का बात बा जानत हू? बेटउआ हमार हट कहि देस। काहे बड़ी बात नाई बा, हट कहि देन महतारी के, जौन महतारी पाल पोस के बड़ा करेस, नदी गाड़ू नान के रहन, दूध पियाई, 5 साल का होइ गया रहन, तबहु हमार दूध पिए, दांत बड़ी बड़ी रही, काट लेत रहन, तबहु दूध पियाई, तब हम नाई देखे, हम त हट नाई कहि देन। एक्कौ दइये कहे नाई हट, यही जो कबहु नाई कहे अपने बेटवा, माँ बेटवा आज हमका रख दे, हम ना बतियाई बाबू। हाँ अम्मी, ठीक बा, रख। का यार अम्मा, तू नन्ही के बाते का इतना बड़ा बवाल कइ देत हऊ? कैसे हमका हट कइ देन हो? आ त तोहू कुछ बोले हो, वो गुस्सा में कुछ कहि दे होही। कुछ नाई कहे, हम पतोहू यही कहे, पतोहू काम धंधा करता, अब घरउ काम करता, बहरउ करता, बहरे जाके परेशान होत, ड्यूटी करता, बेटवा तू कमाई खियावा, हमार पतोहू ना जाई, घरे रहे, हमरे अखिए के सोझवा रहे। अरे त का होई गई अम्मा, आजकल इतना महंगाई जानत हू ना, कमाई ले, इतना मेहनत से पढ़े लिखे है, तैयारी करे है। का हम नाई पढ़े लिखे है का? तो तहार ई कमाई क उमर है? तहार तो बैठ के आराम से खाली खाए पिए क उमर है। ऊ तो ठीक है, लेकिन अब का बताई, हमहू इंग्लिश उंग्लिश, what do you mean, ऊन कुल जानित है, अंडरस्टैंड, लेकिन तब हम आज तक नौकरी नाई करे। तोहार ससुर जवन रहे, 3 रुपये दिन के कमाई बिताई ले गए। आप तू सब 30,000 कमात है, नाई अटत, कौन कमी बा बतावा? इतना खेत कियारी गाँव बा, खुदे गेहूं चाउर लादे रही त खाद जितना खाए के बा, सरसों घरे के बा, तेल पेरावत हऊ तू सब ताजा, कवन कमी बा? लड़कियों बच्चत नाई देत हऊ एक्कऊ। कमी वाली बात नाई ना अम्मा, अबे कमाए ले दो, उमर समय है, लड़के बच्चा तो होबे ही करी 2-4 साल में। नाई पतोहू, अब साल भर बियाहे क होई गवा, अब तू लड़किया बच्चा होवाई द, अब हमार गोद भर द। एक साल बहुत होत, पतोहू रान पड़ोसी उर्मिला क माई होई सब अब अम्मा बा, कहीं तोर पतोहिया बाझिन है क्या? बतावा, एक साल, एक साल बियाहे क होई गवा, अब तक तो दू ठो नाई तो एक हफ्ता खोइन जाए चाहत रहा ना, अब तक लड़के बच्चा नाई। देखा, तू ड्यूटी चली जात हू, हमार बेटवा ड्यूटी चला जात है, यही हम बैठ के कवन ड्यूटी ब्यूटी करी बतावा? एक लल्ला लुल्ली होई जाई तो लुलू लुलू करब, पुलू लुलू करब। हाँ, तो होई जाई अम्मा, एक ही साल बीता बा। नाई, तू हमें आजै पैदा कर दे। का अम्मा, डाउनलोड कर देई का तोहे? मतलब कोशिश तो करा, पतोहू होई जाए ना, कोशिश करबू त। एक दिन में? एक दिन में त कुल होई जात है, पेटवा में त होई जाए एक दिन में। ओकरे बाद धीरे धीरे होए बढ़े, पेटवा में से बात करब पहले, और नाती पोती। इतना नाती पोता क तोहे शौक बा है, बतावा ला। हर बुढ़ापा के, हर माई बाप के होत है शौक। पूछ ला, सबके उम्मीद रहत, बियाह होइ जात बुढ़ापे में। देखा, हमार सबके का सपना रहत है, लड़कियां हन, बियाह होइ जाए, बियाह होए के बाद लल्ला लुल्ली होइ जाए, बस। ओकरे बाद अगर भगवान देही जियत रहब तो उनकर सबके बियाह जल्दी से कई देब। तब के जमाने में ऐसे होत रहा, जाते ही मन लड़किया होवाए देत रहन। अब के जमाना बदल गवा अम्मा, तू समझती हाँ, अब त ड्यूटी जात हू, पेटे में लड़किया होइ जाए त ड्यूटी न जाई पउबू न। पहाड़ होइ जाए, पहाड़े पे चढ़े पड़े, कौनो बात ना, वहाँ मजबूरी केहू न समझे। बुढ़उआ ही ना आई है, नहीं तो हम खुद ही पैदा सोचित यही बारे में, तोहई सबके देवर ननद दई देइत। बतावा, रच्ची क बात लई गनी, बैठ गई हो, तोहे का समझावा? जा, चाय गरमाई दे, जुड़ाई के होए। चाय गरमाई दे, जुड़ाई के होए, बैठी रहा मुँह फुलाई के। रुको ननदिया हमार बहुत दिन से नाय फोन करता। हेलो दीदी, ए दीदी, तू तो याद ही नाय करत हऊ, भुलाई गई हऊ जरूरी। जब हमरे बेटवा के लड़किया होई जाए, सोहर गावई अउबू नेग ले, तबई फोन करबू। कुछ गिरे न परे न केहू टपके न फोन न करबू, तू हाल चाल लई लेवा करा। एहरा उठी क्या बा, उ का भा ना? हाँ, तहार भतीज आज का कहि देहन, हमई हट कहि देहन। अब ऐसी बढ़ के का होए दीदी, यही जुग जमाना रह गया रहा, देखे के हट पट सुने के। हम कहे बताई दी, आज हट कहेन, कल झट से कहीं घरे से बाहरे निकल जो तब बताए रहब, जानत रहत जा, अब शुरू होई गवा बा। उहई हाल लल्लन की नैया होए, बूढ़ा बुढ़ऊ कब होवई भेजी, विधरा आश्रम में। अब ओमे जाब हमसे बेलागता। जब दीदी अब हाँ हट कहि देहन त केतना टाइम लागे पट कहे में। उहई चीज न ननद रानी ऐसे सुने रहू, जानत रहू। तू तो जनते ही हऊ, पैदा वैदा करे रहे तो देखा केतना का कष्ट सहे रहे। लड़कियन झट से भुलाई जाथेन। हमई आज हट कहि देन, हमरे करेजवा में धंसी गया। ला अम्मा, चाय पी ला। पियत हई पतोहू। ठीक बा दीदी, जाने रहू करी था। अब कैसी बतावत हऊ? बुआ आई तोहरे रखत हई। हाँ, खुश रह, पालागी, पालागी। तोरे बुआ सास रहीन। पूरा नात रिश्तेदार खानदान सबके बताए डालत हऊ तो। तो का करी बतावा, दा चाय पी ली, फिन जुड़ाई जाए। हाँ, बार बार गरमाऊ न कर, पी डाला। कहत हई, का? अब तो तू ड्यूटी चली जाबू। हाँ, तो का भा? खाना वाना बनाऊ पतोहू? अरे अम्मा, तू बनाए लू, लेट होत, हम जाते ड्यूटी। हम बनाए लेबै? हाँ, तो बैठिन रहबू, बनाए लू। हाँ, पतोह ड्यूटी करे त का करे बा, सासौ त ड्यूटी करे। ई कवन बात बा? ई बिना बेटवा से कहत ही कि रहे दे ड्यूटी म्यूटी जाए के, बियाह करे रहे बेटवा के पतोह आए सुख दे कि तोहे जाए के ड्यूटी करे। झाड़ू पोछा कइना आवा, घर दुआर गन्हा त माथ धोइ ले तब जाऊ। ड्यूटी करे से ना तनख्वाह मिले, झाड़ू पोछा करे रहबू खुदे लक्ष्मी दौड़ कइही। अरे अम्मा, 10 बजे में हमार टाइम होइ गया, लेट होत हो, तू चाय पिया, हम जाई। केतना लेट होता, पहले झाड़ू पोछा कइल तब जा। तू का करबू बैठ के, तू कई लू रची, हाथ गोड़ चलत रहे, बुढ़ाई नहीं जंग लग जाए तब। हाँ, उ त ठीके कहत हऊ, सही बात है। रुका, बताई दे, अब तोरे मम्मी से कह दीन, हमें जंग लगत जांगर में ना। अब इहो बात बतावे के परे सबसे। जा बताई दे, हम जात हई, यहीं अपन देखा। बतावल भैया, का बताई, पतोह आवत रही त लंगड़ी घोड़े कूदत रहे, पतोह आए, पतोह आए। पतोह भतार की काटी आज जुड़वावत कहत बैठे बैठे जांगर तहार त काउ कहे सा। हम त क्षण भरे में भूला, लेकिन अपने बेटवा के हट नाय भूलत हमरे। आन कहीं ने त बोल दीन, चला बोल दीन, ठीक है, हम अपनी करेजा में नाय रहे पैदा करी, वो आज मैं हट। बतावला, पतोह मिली ब कमवैया त बर्तन त मजहिन के परे, का मतलब? पैसा का हमरे लगे आवत का? अब चली। का माई? बेटवा आई गया। खाना खाई ले। बेटवा माथ धोए न होता तब तू आई गया था। हम माथ धोए नहीं? अब देखा तहार मेहरारू नाय माजता, कमाता, नोट कमाता, तोहई देता। नहीं, तोहार शौक सिंगार पूर नाय होत का बाटे। होता? तू न कह देता, हमें बिन हमार बेटवा काफी बा। अब वो रहती न दुआर मोहार कुल गन्हात, ऐसे लक्ष्मी यही, लक्ष्मी खुदे रूठ जइही, केतनो कमात जाबा, परापत न होए, किचन गन्हाता। अब हम चली माजी। आज के जमाना में पूरा घर गांव जाबू, टहर अइबू, केहू के पतोह वैसे न होए, 2 रुपये कमात होए, सास सबके ताना मारत हिन, और तोहे इतना लदवाए बाटे, ओकरे बादो तोहे कमी मारे बाटे। त लदवाए बाटे है। ए बेटवा, तू ड्यूटी पे से आई गया भाई, पतोह नाई आइन बेटवा, कतौ केहू और के न पटाई ले, यो दिक्कत रहा। अरे माई, पहिले जाके ते मंजन कर लेते, तोर मुंह गन्हात बाटे। ऊ बेटवा रच के गोह खाए ले रहे। गोह? नाही, ऊ बुल बुल गुल गुल करे रहे, गुल गुल मंजन गुल। मूसा गुल। ऐसे कहू ना। जानता अवस्था होता। अवस्था नाय होत बा, तू सठियात हू। सठियात नाय, यही बेटवा अब उमर दराज होता। अब मुँह महकई लागत, उहे भूसा बुल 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 मूस। मूसा गुल। उहे बेटवा करे त। और वैसे हम तोसी बोले ना चाहत बाही। आज हमें हमरे सास का फोन आए, फुआ के फोन आए, बहनिया के फोन आए, तोहे खाली हट कह दे, तोहरे करेजा में लग गया। अब हम मेहरारू और मनई दुनू जने मिल कमाए के तोहरे तो कुल भरत है माई, और तोहे खाली हट कह दे, वो बाती बाती में घरे में जाके बैठा, तू दोपहरिया में लुके में बैठी है। काहे छोड़ दी है? तोहरे में भरत है, कहत कह देन माई तोरे गाड़ी में भरत ही। कह दे बेटवा, कह दे। हाँ। कुल सुनई के उमर होई जब अब हमार सीताराम, सीताराम। जइया संझा भरे में फिर सब फोन आवे कि का तई बोले सीखे है। बेटवा होई कि आन के देखा घरे काय कु चाहे जवन बोले चला। तू बेटवा होई कि हमें हट पाट, हे भगवान। पहले तू बोले रहू कि हट बेटउआ, हम कहते ही हट। अरे राम रे, पेटवा में ऐसे मारी आए होई थे, ऐसे चक्कू भोंक ले। बुढ़ाई गए, वहाँ दिमाग उमाग न चले और सही में चौकाई जाए माई, तब हम कहाँ लेके जाब, कौने ओरी खोब? अच्छा, माज हो जी ना, माज ले ले, बर्तन सर्तन धोई। हम ना माजब, आवत हैं ड्यूटी के मजी, और तू केतना बिना बाहू घरा में? जब दू दू जने कमात हन, त भला इहे कुल कइ लेवा करा। सही बात। हाँ, अब गाऊ कि हमार बेटउआ कहत रहा बा, लगाओ तनी, बुआ के लगाओ तनी। बुआ के ना, अब जाके लगाऊ, हम जाता ही कि। मतलब अब यही हम करबै ना, अब चली माजी धोई, बेटवा नौकरानी बानी। तू सब कमाम गाड़ धोई दुनौ जने के ना, तब निक लागब। नान के रहा इतना, इतना हगई गड़िया धोतई है, या बड़ी होई गे। Don't disturb me माई, इतना जिन बोल। अच्छा, अब don't disturb me. Oh my God, English, English, English. You also बेटा, don't disturb me. I am already बहुत disturb. You both are killing my heart directly, oh my God. धीरे धीरे बोलते हैं माई। No बेटा, I will loudly say, now I will take a plate and beating Thariya. ए पड़ोसी, हमार बेटवा का कहेस, don't disturb me. ए पड़ोसी, अरे नाही बेटवा, बक, चुन्नू नहीं त आइसक्रीम वाला नाही आई बा, भागा। ए सब ना दौड़ा आवत हन, सोचत हन आइसक्रीम आई बा। ऊ पीटे तई, तार मम्मी कहाँ गईन? हाँ, ए, नाही, हट त छोड़ा, हट के बात सुन। Don't disturb me. हाँ, डिस्टर्ब ना होई पावै। इंग्लिश पढ़ाए रहे तौने पे, नदिया गाड़े के भेजत रहे इंग्लिश मीडियम में। उहई हाल बाटई है, बाप पदही न जानई, पूत शंख बजावई। नदी ग्याड़ू सरकारी में भेजे होई, त उहे तसला भगोना लइके हेत्तत के जातेन, उही खिचड़ी चापे बिना सबकी नइया सही रहा। अंग्रेजी में पढ़ाई देहे, गाड़ी दुआरे से आवै लइके जाए, ऐसो में गए हन, जानत नाई हन। का कही जात ह? स्ट्रगल, स्ट्रगल करे होतेन त जनतेन, आज कहतेन न disturb me, do not disturb me। अब do not disturb चलता, जान ल बहिन। लड़किया बच्चा के पढ़ाऊ लिखाऊ त सोच समझ के, बुढ़ाई दइया आग नाई दइही, जरिया जाबू। चली पतोहू का आवे के टाइम हो त ओहू के बताई, पहिले ओसे पूछब कि ई do not disturb me के मतलब का होत है। चलत ही बहिन। पतोह कमाई, सास पोछा लगावई, कुल सुख थोड़ो मिले। आ गऊ? सब्जी, हाँ। Don't disturb me. ई का कहत हो तू? का मतलब होत पतोहू एकर? एकर मतलब मुझे परेशान मत करो। हाँ, सही बा, अब हम केहू के परेशान न करबै। बतावल, आज तोहरे भतार कहत हन, don't disturb me. English, हमरे आगे इंग्लिश। इही हमरे देवरे के बेटवा, बड़के पापा के तोहरे बेटवा, सब जने जात रहन सरकारी स्कूल में पढ़े, प्लेट लइ लइ खिचड़ी चापै, दलिया चापै। का हमका नाई फायदा रहा? स्कूल से बस्ता फ्री मिले, ड्रेस फ्री मिले, दाल, नून, तेल, केला, दूध कुल मिले लड़कियन के। हम न भेजी तो जीफा ऊपर से मिलतै। इन्हें नदी के गाड़ू के गाड़ी आवत रही, आना इंग्लिश मीडियम में भेजत रहे। आज उहे इंग्लिश हमरे ऊपर झारत हन। हम का नाई पढ़े हई? इलाहाबाद यूनिवर्सिटी से पढ़े हई, हम पढ़े लिखे नाई हई? I don't know English. अरे त का होई गा अम्मा, पढ़ाऊ लिखाऊ का ताना मारत हऊ? त हमसे कही मम्मा don't disturb me, ई कुल दिन देखिया don't disturb me, he is disturb. ओ। अरे त अम्मी कोनो दिमाग के बनकर खराब होए, ई मैं तोसे कह देना इसे। काहे दिमाग खराब बा? आय? छोड़ा कुल जाए तेल लइवा पतोहुआ आ। हाँ, हमका ले चली दाली वाली डाले काम दे। अच्छा, अरे, हेलो, बेटा, इनकर नाम रखा पुल्लू। अरे अम्मा, तू का सोचत हऊ? ई खाए बिना लइके आई है। चुप, ऐसे ही ना खाए बिना। आम खट्टा होत है, अचार खट्टा होत है। खट्टा कब खाई जात है? जब लड़किया हो रे माँ पतोहू, तब तुम्हारे बेटा हुए कहता ही रहा, don't disturb me. अब हम डिस्टर्ब ही ना करब। You both enjoy. अरे हम अपना बे ना लइके आई है, तोहे एकर कुछ लिए चाटे में मजा आवत ही बे लइके आई, जानू दाली में डालब चाटू। हमरे ना लड़किया हमैया बा। तब जेकरे लड़िका होत हुए नाई खाते, सब खात है। एकर मतलब का बा, लड़िका तोहरे नाई बा? नाही, तोहर लड़िका जब देखा तक तमका चापे बा। चला एका चीरा फारा। हे भगवान, लड़किया। धक! हम सोचे लड़किया वड़किया होए, खुश होइए रे। बक, लड़किया नाई ने, आम लइके आई चाटई भी ने, आम आपन गाड़ी ना आवा, बक।